भैया? काहे रोवत है भैया? अरे यार, हमरे एक मुर्गी रही, मर गए भैया। बाक राजू, तू बता, हमार दादा मर गए, हमरो बे ना भे। माँ मुर्गी अंडा देत रही का, तोरो दादा अंडा देत रहे ने? जानू, शादी के बाद हनीमून कहाँ चला जाए? शादी के बाद हनीमून होत का? No, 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 no. आहो मंजी, का हाल है तेरे मलवा का? ठीक है भैया। और? शांत रहो बच्चों, कहाँ चिल्ला रहे हो? चल सवाल बताओ, चल। भारत प्रधानमंत्री के के बताए? मैं। गाय कै टांग होत, बताओ के बताए? मैं। तू भैंस की तरह ज्यादा मैं मैं करत है, पक्का है गोबर खात होबे तै। का भा यार प्रिंसू? अरे बोल बे यार। का भा हो प्रिंसू? अरे भैया, काहे रोवत है यार? हमका घरे वाले मार के भगा देन, कहतिन कमातिन धमातिन ना है। अरे चुप रहा राजू, तुम्हरे साथे रहा यार, तोका कोनो चीज कमी ना हो देब यार भैया, कोनो चीज कमी ना हो पाए। भौजी कुन चुम्मो देउबे? अरे कमलेश भाई, कमल भैया। हाँ भैया। एस पेले है तो ललकवा करीबा गिरत है हो। हाँ, बहुत पेले हैं भाई। हाँ? अकेल पाक बहुत। बहुत पेले? हाँ। अरे पागल, हमरे दादा हरे के जमाने में 10 रुपया दूध लेत रहे। हाँ। तो उसी भारी शरीर रही, दंड बैठक पेलत रहे। का बात करता है भाई, 10 रुपया दूध मिलत रहा हो जमाना में। आज के जमाना में तो 500 रुपया में दबुआओ के ना। और भाई, का हाल है भाई? ठीक है भाई। बढ़िया सब कुछ? सब बढ़िया है। झगड़ा लड़ाई तो ना होती है? नहीं, नहीं। हमारा मोबाइल नंबर बा? नहीं यार। लिखा। हाँ, जहाँ कहूँ भी झगड़ा लड़ाई होए, तुरंत फोन करा, हम आ जाब देखे। अरे।